नहीं बीती उमरिया भजन बिना, ए भजन बिना हो भजन बिना, नाही बीतली उमरिया भजन बिना। कहो अम्मा। का हो? बैठ गाना गावत हऊ और ये जनी टंगरी पसार के अबे तक सोवत हैं। अबे सोवत है? और का ने, ई कोनो टाइम हवे सोवे के? तक लाज नहीं लागत, सोवत अबे तक रे? आय? केवल हमका चिल्लाऊ, जाए के उठाए लचके तब देखा काउ करथिन तोहार। ओ सोवत ही, अब हाँ बताई थे उनका हम चल के। अब हाँ हम बताई थे। कभौ नाई बताऊ, तू केवल कहा तू बताई, बताई, कभौ बताए हो तो न टाइम तक ना सोवतिन। अरे बाप रे बाप, करे लाज शरम कुछ ना, एकदम बेशरम होई गई और का? हम घरे कुल काम कर चुकी है। हाँ? खाना उना कुल बन चुका बा है। अब देखा सोई के उठी, मुँह धोई ही, जही केवल खाना निकल ही, खाए लगी, नहाओ धोई, उनका कभौ नहातिन धोतिन नहीं, तो रतैया में लियाए अब जाती। हाँ, तो उन्हें हम बतावत ही ने। अब हाँ, उन्हें अगवाई थे हम। केवल हमरे लगे बोलू, हिम्मत होई ने, चल के हमरे संगे देखावा बोल को का, तब जानी। आवा। चला, चला, सोई है, आज नहीं हम बतौबे करब, चला। आवा, या देखा, देख ला महारानी के, अम्मा देख ले, राज आई बेन कर। अरे रे, हर जगह कब तक सोबे भाई? हाँ? कब तक सोबे? ई बेशर्मी बतावा, सोई में दोपहर टंगरा फैलाए के, कब न सोबो तू? कोनो टाइम होत है कि नहीं? काम वाम होए कि ना होए? के करे? तबीयत खराब बा अम्मा हमार। तोहार तबीयत खराब बा, हमार तबीयत सही बा का? हमें त पसुई लागत है। हमरे 2 दिन से बुखार होता है। ओहो! दवाई बिना कहे दवाइया ना लिया के दे। खाए के तो थरिया थरिया खात हुआ। तोहरे कवन बुखार तोहरे धरे बा? हाँ? सोई बाटू टंगरा फैला के, तोहरे समझ में नाहीं आवत बा। कहाँ करवइये यही करी है? उठ चल जा, चल। अम्मा, तबीयत नाहीं सही। पकड़ ले, पकड़ छोटकी। झूठ बोलत है। काले भी देखे एक थरिया खाए रही। ई? तब खाए नहीं। आज 2-3 दिन हो गए बेटी, हम खाना कहाँ खाए हैं? कई दिन हो गया? 3 दिन। और मोरी मोरी के 3 दिन हो गए खाए, 3 दिन हो गए खाए। अब का कछवा कई, जैसे हम बनाए निकले वैसे संयम गई चापे में। अरे तोहरे भो भा। अरे, ले चल छोटकी, ले चल पर। ए, देखा। और भाई निकाल ले, निकाल ले, निकाल ले, निकाल। अरे, ये निकाल। ये कनो मत निकाल, कुछ नहीं छोड़, कुछ नहीं छोड़, कुछ नहीं छोड़। आदमी बनवाए दे रहा छोटका, तू काहे ऐसे कर रहा? आदमी ना कुल बनवाए दे रहा। भैया ना एकदम तब तो पहले ही मन कर सका, कर। का बनवाए दे दी है, हमें तो कुछ ना दी है। हाँ? जंतु ना आई गए, वही कोनो बेटारन संगे मुंह मारे, वही हमें दे रहा, वही बनवाए के। चला काम करा, चला। चला। चला, चला। नहीं चल, नहीं चल, नहीं चल। मार। वहाँ कहीं खाबो नहीं खाए, पता नहीं का भा यार। चलो, पीछे। वहाँ कहीं खाबो नहीं खाए, पता नहीं कौन भतारे कमाई पावत हन, चापत हन। मार, मार, मार। बहुत जनून चढ़ावा, बहुत जनून चढ़ावा। मार। ए अम्मा, जिन जा, यही लायन है, यही करे दे। चला, चल बिट्टी, जाए दे, बहुत बौरान रही, बहुत बौरान बा। अब इनकर बौरान झरे। चला, चली, चला अम्मा। चला। माई हमार बड़ा घर दे के बियाह कइ दिन, ई का हमरे संगे होत भैया? कुछ होत होत नाई बा, ज्यादा सुस्का जिन या तार लागे ना, जल्दी सीट के आवा, तब और काम कराई बा। काम धंधा करा, रोज आज नाई। अब 3 दिन से हमार तबीयत इतना खराब बा, केहू घरे में काम नाई करत बा, न खाना देते न पानी। हमारे आदमी के मंगलसूत्र बनवाए के दे रहा हुआ, ये सबे उतार लेत गए, पता नहीं सबे का चाहत हैं। माई बाबू इतना बड़ा घर दुआर देख के कहते देन, यहाँ नौकरों से ज्यादा बदतर होई गई हमार जिंदगी। हे भगवान, ऐसे अच्छा तो हमें उठाए लेता, अब हमसे इतना दुख न सहा जाए। दिन भर खाली काम करवावत है, एक रोटी न खाए के न पिए के। मइयो हमार नाई हमें बोलावत है कि हाँ बिटिया चली आओ। भगवान, कितना दिन ई दुख उठावे पड़े, मन त कहा जहर खाए के मर जाई। ई दुख हमसे नाई सहात बा, कितना सहब हम, केहू हमार नाई बा। ना हमार आदमी है, ना ननद, ना देवरान, ना सास, केहू हमार नाई है। कस दुलहिन, कैसन दशा बनाए हऊ? ओढ़ि ले, ओढ़ि ले, ओढ़ि ले। और बाबू? और ठीक बा। काहे भागत हऊ हमसे? कुछ नहीं बाबू, गोबर उठावत रहे। अरे, कैसन दशा बनाए हऊ हमरे रहत में तू? ई का भा? कुछ नहीं बाबू। काहे लटकाए हा मुँह? कौनो दिक्कत है का तोहका? नहीं बाबू, कौनो दिक्कत नहीं बा। तब ई कैसन एकदम पागल यस बनी है, का भा? कुछ नहीं, कहत त है, का बताई। अरे हम बताओ, मान ल हमरे लायक कौनो सेवा होई त हम तोहार कई देई ने। बाबू, अब तोहई बता देब, जाए के तू हमरे अम्मा से बता देबा, हमार अम्मा मरही हमें। काहे मरही हो? बतावा हमसे, हमरे लायक बतावा, अगर तकलीफ होई त हम सहन करी तोहार। बाबू, जब से हमार बियाह भा घरे में हमें सब बहुत परेशान करत है, ननद हमार अलग, देवरान बहू। अरे राम जी। सास हमें बहुत मारत है, हमें बहुत डर लागत है एन्ने के बीच में रहे से, हमार मइयो हमें नहीं बुलावत है। तो तोहार मनसेधुआ कहाँ बाटे? उनते बम्बई कमात है। बतावा ले, अपना बम्बई कमात हन या मेहरारू दुर्गति होता है। अब देखा दुलहिन, अब का बताई, अब तोहार तकलीफ देखा हमसे सुना ना जात हो। हाँ, देखा दुलहिन, अभी तोहार दुख तकलीफ हमसे सहात ना आइब जानू। अब हम हई, काहे तू टेंशन लेत हू? बाबू, ई का करत है? अरे कुछ करत ना है, आखिर तोहार भतार परदेस बा, तोहार बूढ़ा नाई मानत हईन, तोहार देवरान नाई मानत, ननदिया त मानत होए न। हाँ, कुछ नाई, हम जाते ही घरे। अरे रुका, बैठा पहले, सुना बतिया हमार, सुन ले। का सुनाई? तोहार जौने ढंग का हाथ गोड़ चलत बा, ऐसे ही तोहरे लगे बैठी हम। हमार बूढ़ा हमें देखी त भाई वैसे हमें खाई जाई। अरे तो वहाँ नरक से अच्छा बाटे बुढ़वा के स्वर्ग न। बुढ़ऊ हट के चला जाता है। ए दुलहिन सुना, काहे तू भागत यहाँ? तू हटा, तू यहाँ से जा, हमार बूढ़ा बवाल कर दे, बुढ़ऊ हम तोहार गोड़ धरता ही। अरे हमार गोड़ जिन धरे, तू एकदम यहाँ बुढ़वा के स्वर्ग में आए के देखा न। काहे इतना उदास भई हऊ तू, हैं? एक दइया आवा हमरे शरण में, तब देखा तुहार उदास न गायब कर दिहत कहू। बुढ़ऊ, तू काहे उल्टा सीधा बोलत है? मजबूरी के फायदा उठावत है तो हूँ का? अरे मजबूरी के फायदा ना उठावत है। आजकल मेहरारू कहूँ सेफ नहीं है। ए, देखा हमेशा दुलहिन। अबला के सब जने तबला बजावे आ जाते। अच्छा ही ना है न तोहरे, रोवा मत दुलहिन, है दुलहिन। बड़ा दूरी की बात करे हमसे। ए, तेरी कई दुलहिनिया के हम भला करे आए रहे। ये बेचारी सोचत हम तड़ी पार बुढ़वा है। ए दुलहिन, तोर एक तरह से हम सेवा कर सकित है। हमें कौनो सेवा ना चाहे। सुन त ले एक दइया। ए दुलहिन, हमरे पास एक आइडिया बा, अगर सुने चाहत बतावा, हम तोहे बताई। ना बुढ़ऊ, मैं ना सुने अरे के। तोहार भला हो जाए, अच्छा तोहरे गर्दने में कुछ ना आई बाटे, ओकरे बाद है देखा तोहरे काने में कुछ ना आई बा। अरे हमार पेंशन आवे वाला बाटे, पेंशन आवत 50,000 हम तोहे दई देब कुल ही। अच्छा, यहाँ से बस तू अपन रंग लिए मलाई जाता है। मेंटेन रखे बस, ठीक बा? नाहीं बुढ़ऊ, हमें कुछ ना चाही। कहो कुकुरियो, तोहे केहू ना मिला, ते नहीं मिले ना, ई बताव। आए हो गोबर भरे के रंग लिए मनाई जाता है। चला अब्बे अम्मा से बताओ, इतना चल यहाँ से, कुकुरियो। अरे हम गोबर उठावे यार, बुढ़ऊ अपनो यहाँ गटियाए लागे। चल दी हूँ, नाहीं बताई थे। दस दरे मुँह मरही, कहीं का मुँह नाहीं मारती। चल, तोहे बताई थे आज। इनका भेजे रहू बाहरे काम करे बिदु। हाँ। अरे उनकरे हो मोटका से, जौन पूरे गाँव में हुआ नचावत है, ए नहीं संगे ना पता नहीं काउ लेन देन वाली बात करत रहा। और बहुत सभी सवित्री बनत हैं। आई हैं। नहीं अम्मा, हम गोबर उठावा आई बुरी आई गिरे। अपने काने सुने हैं हम। झूठ जिन बोलना, तब झोटवा उठा के मारा, समझ में आए? तनी बाहर खलाई करत है। लगा फोन, एकर भाई बाप आवे लिया के जाए। नहीं अम्मा। फोन लगा। नहीं अम्मा, कुछ नहीं करे। लगा के हमें तो बताई हम। अम्मा, हम कुछ नहीं करे। हे देखा, अम्मा के लगे से फुलाओ जिन ज्यादा हमसे मिला। हम कुछ नहीं करे बुढ़ऊ, अपने आप ही आके बैठा अम्मा, बतियात रहे। फोन लगावत है, बतियाए के इनका यहाँ भेज देना है, हमारे सबकी नाक नुकरा कटाई देई ही। अरे कहा ताई फोनवा लगाए के दे हम आए, अम्मा, बुलावा अम्मा, ताई अम्मा हम। गोड़ धर ले। अम्मा। यहाँ अपन बाहर खाल जवन, हमरे हियाँ कह दिए हाँ हियाँ। हेलो, अरे तोहार बहिन बौरान बिया। दूसरे दूसरे के साथे भागत आए पगलान बा। आवा लिया के जा तू अपन बहिन, हम ना चाहित घरे में ना रखब ओका, लिया के जा तू, आवा जा तू। नहीं, ऐसा हम कुछ गलत नाहीं करे, अब तू जैसे कहबू हम वैसे ही रहबे। हमें माफ कर दे अम्मा, हम अम्मा हो, इनकर कहा सुनाई नाहीं बा, और घरे में लियाए के नाहीं बा। ई तोहार भाई है, अपने भाई संगे निकल जाओ। हाँ। यहीं रहा। चला अम्मा घरे में। रहा, यहीं रहा। नाहीं तोहर रोज जाए फुसलाए ले। मर जा कुकुर, ये तू।